ओ सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। हो हम जोगिनिया बनबै हो, कि सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। हम जोगिनिया बनबै ना, सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। ओ सोन के थारी में जेवन बनायो, सोन की थाली में जेवन बनायो, सोन की थारी में जेवन बनायो। ओ सैया मोरे जेहूँ चर के सैया, हम जोगिनिया बनबै ना। ओ सैया मोरे जेहूँ चर के छैया, हम जोगिनिया बनबै ना। ओ झाझर गेरुआ बा माजल पानी, झाझर बा गेरुआ हो माजल पानी। ओ सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। ओ झाझर गेरुआ, बात रे भुलाई गए हैं पहले ही। मैं भतार काटो दखिना, यही कथी हम ललकी कहिला कि इनके अपने साथे ना बुलाए रखो। यहाँ बजारे जाए के रहा और सफर उफर के मूड बनाए रहली, इतना बढ़िया सोचली एक ठो गीत गाई लेई, तब बजारे चली, जौने नजर गुजर राही ना लागे। ये भतार काटो आए पहले मूड खराब कर दिए। और जब गावे बजावे नहीं आवे तो का करे बीच में शामिल हो जाले तू? हम मटकनो मटकनो। ज्यादा गावे का अथी नाई, एड़ी बेड़ी, सीढ़ी रे सीढ़ी सुनाओ या उल्टा सीधा सुनाओ। ये जान दो, गावत रहन नाई गाए पाएन, भुलाइ गएन तो का करी? अब तू बजारे जाबे का, हम ना बजारे जाए पाइब? के कहत रही कि बिरहा गाइ लो, गीत गाइ लो, तब चलो बजारे। यहाँ लेट होत है, 3 बजे के बाद ओके नाई मिल जाते। बैठ के गाना गावत है। अब कहूँ अम्मा वही दुआरे बैठ के बोलाई है, तब निकल जाई कुल खबर। अरे बस करो जिज्जी, बस करो। नाई ढेर होइ जाए बघर ही में। जहाँ बूढ़ा दुआरवा बैठे हैं ना, बघर में हल्ला गुहार सुनिहैं, आ लाठी लेके चले हैं, तहाँ हम लोग के बजरियो ना जाए मिले। आ का बना बनावा मूड खराब करत हो। अब सफर ओढ़ के तैयार हो तो अब लेट ना करो, चलो बजारे। लियो, तोरे दोनों जने हमार मूडवे बेकार कर दियो। अब जब मूड बेकार हो गया तो का बजारे जाबे? इतना बढ़िया सवर सफर के तैयार बने, क्रीम लगाए रहे, पाउडर लगाए रहे, काजल लगाए, और कुल बेकार के धई दियो। इतना गर्म में पंखो नहीं चलाई कि मेकअप वाला हमार कुल छूट गवा। अरे जिज्जी, अल्लाह पहले बताए होते तो हम बियाना हो दिए होते, और रुमाल लिया होते तो हर कोई मेकअप पोंछ दिए होते। अरे नाई कुल बिगड़ा, काजल ओठलाली कुल लगले में तोहर। चलो। ये भतार काटो, जहाँ रहत हैं, तहाँ हमसे तब जब देखो तब बजही बुतारे रहत हैं। इनका मुँह बगैर हमरे तुर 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 करे और रहाइश नाई रहत है। जहाँ देखो तहाँ हमरे आगे पीछे भूत बन के पड़ी रहत हैं। ललका जिज्जी, इन्हें समझाइ लो, हम इनके साथे बजारे ना जावे। और अम्मा दोबारा बैठे हैं, हम जाके कह देते हैं कि ये तीनों जने बजारे जाके सफरी हैं। अरे, जो तू आज कह दियो गरम, तो तोहार हम झोंटवा इहो उखाड़ के पकड़ बीन लिया भाई। इहो ना तू सोचे रहो, जब वही तब तू अम्मा शिकायत कर के अब बोल खवाई दे। तोरे लोग तो ऐसे करा करा दिन भर हुसाए हुसाए हमारा आधा दिया खा लियो, आधा दिया रह ना आई के मोटकी मोटकी ना कह के मारे टोना नजर लगा के दुबरवा डारो। जा भतार काटी, जा तोरे दोनों मिले, हम तो इनका साथे ना जावे, हम जाए अपने चिंके पापा के बुलावे, हमें दोनों जने साइकिल पे चला जावे, तोरे लोग के साथे ना जावे, जाओ। अच्छा चुप हो दीदी, मूड तनी शांत करो, हम तुम्हें तो चुटकुला सुना देते हैं, और जब हंस लेबी तब बजारे चला जाए, तीनों जने मिलके हंस लेबी तब बजारे चला जाए। सुनो, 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 हम तुम्हें चुटकुला सुनाई देते हैं। ध्यान से सुनो, एक ठो मेहरारू से यमराज जी का कहा था, औरतों चलो, मैं तुम्हें लेने आया हूँ, ठीक है ना? औरत ने बोला, बस 2 मिनट दे दो साहब। यमराज जी बोले, ठीक है, 2 मिनट में ऐसा क्या कर लोगी तुम? औरत ने बोला, अरे यमराज साहब, जरा फेसबुक पर तो स्टेटस डालने दो, यमलोक जाने का कैसा कैसा मजा रास्ता रहता है। अच्छा ठीक है बहनी, जब इतना बढ़िया चुटकुला सुना दियो, तो अब तो तोरे साथे चल बेरा। चलो अच्छा, बैगवा झोरा उठाओ फटाक से, चलो लेट ना करो। तो भैया जल्दी जल्दी 300 प्लेट फुल्की लगाई जाता। कै सौ प्लेट? 300? मने तू ही खाबी कि लई जाबी कि गठरी बनबी 300 प्लेट फुल्की का? दखिनहा देखत हो, जैसे फुल्की के बदा भइले नहीं रहा, 300 प्लेट। यहाँ सब 10 रुपया, 20 रुपया खाए काम चला लेत हैं, इन्हें 300 फुल्की खवाए दे। तब्बे तो दादा खाए खाए मोटान ही दादा, अकेले अकेले बजरिया आली, चाट चाउमीन फुल्की खाए खाए जाली। अरे पकौड़ी बहुत सूट करला, देही लागला मोटुआवाला। का करबी जीजी, अब लिया लेके आही तो खवाइबे करो, का करबी? आ चुप रहो दखिनहा, मोहे पैसा ना है इतना अन्ना फुल्की खवावे के। बहुत करब से 10 से 20 रुपया फुल्की खवा दे, इससे ज्यादा हमरे करेजा हिम्मत रुपया ना लेके आए हैं कि ना 300 प्लेट फुल्की खवाई। अरे भैया भुलाइ गए, भुलाइ गए, 300 प्लेट नहीं, 30 रुपया खवा दो, 30 रुपया का भुलाइ गए हैं। तनी जल्दी ये करो भैया, हम बड़े दूरे जाए थे, देखा तो दिया गहुर हो गया है, चल नहीं पावत हैं, टुकरे टुकरे आवत रही। हम तो कहें हमरे भाली मेहरारू रहे के लिया लाए। हाँ भैया, फुलकिया है, सही कहा थी ललका। वो टुकरे टुकरे आवत रहे, हमरे दोनों जनी असरा की टका लावे, नहीं तो कहूँ अगवे वाले दुकाने पे टिक के और फुलकी खा लेते, चली जाते। तो जल्दी ये करो भैया। अरे, अरे, जल्दिए करिथन, तरी पनिया वनिया चलाए लेबू, पियाज, नमक, तेल, पानी धइ लिए देबू, बस चटनियो मांगबू। ई बताओ दोनों तीनों जनी, यह पेटिया में की खाबी कि पिछवा वाले पेटिया में की खाबी फुलकिया? जीजी, एकर कौन मतलब? यह पेटिया में की खाबी कि पिछवा वाले पेटिया में की? अरे, दोनों फुलकिए तो हवे ना। ललका सही कही, लेकिन तनी नचरवा जाके हमें देख लिए देबी फुलकिया कौन कैसन बनाए हैं। तो भैया बतावा तो, यह पेटिया में की कै रुपया के फुलकी है और अगले वाले पेटिया में की कै रुपया के फुलकी है? जीजी, ये कुल में हमें चेक करे दियो, काहे स्वाद वाद हम बहुत तगड़ा पकड़ लेथन, कौने चीज की हुए, कौने चीज की नहीं हुए। पहले भैया एक ठो खवाओ हमें तो। अरे चुपाई मार के जहाँ खड़ी बाटी तहाँ खड़ी बैठी रहो, अब बीचवा में भाड़ बन के ना आओ, हमें चिखाई दे, हमें चिखाई दे। अरे 30 रुपया हम खाए पाई थन, वही में कि तुम्हें अब दुई ठो एक ठो चिखाई दी, हमारे लिए कम पड़ी जाए। ऊपर से ये हम सोचा पावत हियो, ऊपर से आही चीख है, और पैसा नहीं कहबी दे दिया लाओ। वो बापा रा नाडा भगवती माई, तोहार पेट कहिया भरे दादा, तोहार पेट नहीं भरत है का? देखा थी जीजी जान ललका, इनका पेट नहीं भरे पावत है। अरे का करबी बहनी, अब डिग्गिया इतना बढ़न है पेटवा, देखा तो फूल के तू हमर हाड़ी भरा तो का करे, उन्हीं गलतियाँ ना है कुल ना। ऐसा बहनी लोग, तोहरे लोग का अत्ती फुलकिए नहीं है, हमार पनिये खत्म हो गया है, का करे? जाओ कहियो दूसरे दिन आए तो फुलकिया खाए तोहरे।